ई के आय सुखे, केका ले आयो? इन्हें लाएन, ये तोहरे साथे रहिहैं। मने के हुए दादा, ई तो बताओ, और काहे हमरे साथे रहिहैं? ये तो जैसे कहूँ बियाहे मा से भाग के आए बाटी, तो के हुए बताओ तो जानी हमहूँ। अच्छा जाओ, हाल धे पानी वानी कुछ लइके आओ, ज्यादा सवाल जवाब न करो, जानियो कि नाही? अरे हमारे दादा, तनी इनके हाल सुनो ददई। अरे हम बिना जान लिए पानी लावे तो दूर, हम हियाँ से खुसकब ना दादा। पहिले हमें बताओ के हुए, हुए के ई? अरे दादा, सांस लियो तनी भर, और जाओ पानी वानी लइके आओ, तो अस्थिले बताई तुहें। हम बिना जान लिए हिलब ना, जानेउ कि नाही? और हाल धे बताइ दियो, नाही अब हमरे रिसिये लागत ही बाय। ओहो सुखू जी, कौन है ये पागल औरत, कितना बड़बड़ करती है। का बोलिस रे? फिर से बोल तनी तो। अब्बे तोहार कुल मेकअपवा उतार लेब, जानी कि नाही? ई जौन झउआ भर मेकअप पोत के बहुत हीरोइन बनत हो ना, अब्बे 2 मिनट में सही होइ जाबू, जानी कि नाही? ए सुखिया, हाली बताओ कौन हुई मुँह झौंसी, कौन हुई, हाली बताओ। लाए तो रहेन तोहरे ताई बहिन, लेकिन तू झगर झगर के बनाए लिहू अपन सऊत। अरे दादा हो, इनके तनी सुनो हमार ददई, ये हैजा कटऊ हमें ताई बहिन लावे गा रहे दादा, हमें बहिन के अकाल परा रहा हमार ददई। अरे तू अपने ताई लाओ बहिन माई, हमें ताई नाही, जानो कि नाही? और एक बात सुन लियो सुखे, इन्हें नानी का जहाँ से लाए हो, होई का आओ, यही मइहन तोहार भलाई बा, और नाही तो तू ही जनबो। मैं जाने के लिए थोड़ी ना आई हूँ, मैं तो यहाँ रहने के लिए आई हूँ, है कि नहीं सुखू जी? दादा, अबहीं चुपान रहो विधाता, तू अबहीं दखिनहिया के नाई जनतिउ। अरे, अगर ई बिधुआई गए, तो ई घरा में तो दूर दादा, गउँवो में न रहे देती, जानिउ कि नाही? सुखू, तुम यही सब सुनाने के लिए लाए हो मुझे क्या? अरे हे सुखू जी के माई, अबहीं तू यहीं खड़ी ही, डोलिउ नाही, डोली जाओ हियाँ से तू, यही मइहन तोहार इज्जत है। और नाही अब यहीं तोहार झोटवा पकड़ के पटक दियब, और फिर ले लतवन जुतवन तुहें लतियाइब, जानिउ कि नाही? अरे दखिनहा, सुनो, सुनो तो दादा, एतना काहे रिसियात हू ददई? अरे तनी सानित हो दादा, अरे हम इन्हें लायन है तोहरे साथे काम धाम करे के ताई। तू सारा दिन अकेले करत करत थक जात हिउ, और घर से लइके बहिरे तक केतना काम रहत है तोहरे जीव का, तो उहे सब देख के हम तोहरे मदद करे वाली लायन है हमार दखिनहा। हमसे नाही देखी जात जो तू एतना काम करत हिउ सारा दिन। रहै दियो, रहै दियो, जाने कि नाही? अरे दादा, जे एक गिलास पानी उठ के नाही लेत ते हमें ताई काम करे वाली लाए ददई। हमें ज्यादा पढ़ावे के कोशिश न किहो सुखे, नहीं जान लिहो ठीक न होए। और ई जौन आपन काम करे वाली जहाँ से लाए हो ना, होई कह आओ, जाने कि नाही? सुखू जी, आप कैसे रहते हैं ऐसी औरत के साथ? मैं तो एक दिन भी ना रहूं। अरे दादा, धीरे बोल, धीरे बोल। अरे, अबहीं तो दखिनहिया के जनतेउ नाही दादा, एसे पूरा गाँव काँपत है। और जो तो ई सुन लिहिस ना, तो तोहार झोटवा नोच नोच के गउँवा भर मा घिर्राए घिर्राए के तुहें मारे, जानिउ कि नाही? और दादा, हमरे मुड़िया के कुली बरवा बीन लेई दखिनहिया दादा, चुपाई जा। का फुसफुसात हो दुइनो जने? कुछु नाहीं दखिनहा, इहे कहत रहेन कि तोहरे छोट बहिन घत बाय, रख लियो, दुइनो बहिन साथे साथे रहू हँसी खुशी से। ए नैहरे में सात बहिन रहेन, तो हम बहुत रहे बाटेन बहिन बहिन साथे हँसी खुशी से। तू बनाए लेव आपन बहिन, और फिर रहो हँसी खुशी से साथे। हमें नाहीं चाही बहिन, जानेउ कि नाहीं? सुखू जी, आप कुछ बोलते क्यों नहीं? का रे चपरहिया, तोसे कब से कहित बा, धीरे बोल, धीरे बोल, लेकिन नाही, तुहें तो झांसी के रानी बने के बा। तो जाओ दादा, बनो, अब्बे अघाई जाबू। अरे दादा हो, सुखू जी के माई का देख लियो ददई। का रे, तोहरे लाज शरम नाही है का? एतना सुने के बादो मइहन तू हेन खड़ी हो दादा। लागत है कि तू दखिनहा के असली रूप देख लिहे बिना डोलबू ना। दादा, ई मेहरारू बिन लात खाए जाए ना ददई, बड़ी ढीठ बाय। अरे नाही, नाही दखिनहा, आराम से, आराम से। मार गारी के कौन जरूरत है, जो मामला बात से सुलझ ही जाए तो। चुप्पे खड़ा रहो जहाँ खड़ा हो, नाही अब्बे पहिले तुहिन से शुरुआत होए, जानो कि नाही? गाली गलौज करती है ये औरत। हो देखो दादा, ई का बोलती बा? रुक रुक, तोर दवाई अब हम कई देई, रुक। ले, कब से कहित बा, डोली जा, डोली जा हियाँ से, लेकिन नाही। ले, और ले। ले, बहुत पटर पटर बोलत ही ना, ले, और ले। बहिनी बने आए रहू हमार, ले, और आरती उतार देई तोहर, आओ हम, ले, ले। अरे बचाइए सुखू जी, बचा लीजिए, मार डालेगी ये पागल औरत मुझे, बचाइए। ले, बोला सुखिया का, बोला। अरे दादा, हम ना परब दखिनहिया के हाथे मा दादा, नाई हमरो इहे दसा हुई। भागेन मा मरदई बाया, भाग लेव भाई हाली धे।